अहे अम्मा। का पतोहू? कहत रहे ना, ये चौरा पर छोड़ दे तू रच के। अरे पतोहिया, तहूँ सीख, बूढ़ बुढ़ापा हई, आजकल बुढ़ापा कवन गारंटी? देखत नाई हो गौवा देशवा में सब बोलत बोलत टपक जात हन। नाही अम्मा, ऐसे जिन कहा, तू तो हमार जिंदगी के सहारा हो, तू चली जाबू तो हमार का होई? सीखे पतोहू तो हूँ, पछोरा, आज सिखाई तोहे पछोरा। कैसे अम्मा, छीट जाए तो? नाही ना छीटे। पछोरी अम्मा? हाँ। इतना नाई लोकाई, ज्यादा बताई। तो? ये देखा। ऐसे पछोरा, ऐसे केराई जात है। अरे अम्मा, तू सब कैसे सीखे रहू? हमें नैहरे मम्मी सिखाए रहिन का? अरे, हम सब अपने आप सीख गई रहे पछोरत पछोरत। नानी नाहीं सिखाइन? नाही, केहू सिखावत थोड़ा रहा, हम ऐसे किहे करे के रहा। आजकल तो साफ साफ गेहूं चाउर आवत, कहाँ कुछ करे के मिलत। एक बात बताई अम्मा, हम बहुत ना खुशनसीब अही कि तोहे जैसन हमके सास मिलिन और हमार किस्मत ना एकदम खुल गए, जान ला। हम कबहू सोचे ना रहे कि ससुरे में हमें महतारी जैसन सास मिली ही। अरे पतोहू, हमारा किस्मत खुल गया कि तोहरी के ना पतोहू मिली बा। दिनों रात गोड़ दबावा मीजे, इतना थोड़ा आजकल जमाने में इतना सासु के सुख ना मिलत। आ देखत तहू उनकरे माई पतोह रोज आला लाला, आला लाला करत है। अरे जाए दे, उनका सबके लड़ाई भिड़ाई दे। कहत ही ना मम्मी, लालटेनिया में तेलवा भर दू ना, ना रतिया कहीं जलत ना लुपुर लुपुर करथे। तो का टेंशन लेत हऊ, इन्वर्टर बा ना? इन्वर्टर बा, लेकिन लालटेनिया जान तू लक्ष्मी है, उनका तोहरे घरे वाले इन्वर्टर दई देहन, कुल ठीक रहा, खाली तोहार बूढ़ा। अरे मोरे माई, लालटेनिया कूद परत है, लग जाए। दारू हमारे सीख गई का? यही पतोह बेइज्जती करावता, बैठा, बैठा आवा। ए, पैसा, हमार यही दरुइया तोहे बिगाड़े, बैठा। अरे राम रे, धोती सोती कुल, बैठा तू। ए रावा। अरे। और उहर चला। हमारी बुढ़िया तई पैसा दे दे। और पीछे चला, कैमरवा का अगवा तोप देता है हमारी। पैसा दे दे बुढ़िया। बैठा। के कहे से तोहे इतना पी ले गाड़ी ले? मम्मी, सब कुछ अपने घर में ठीक है, लेकिन बस एक ससुरे बेवड़ा निकल गया है बस। 70 रुपया मिल जाए हमें बस। 70 रुपये, 70 रुपये, चुप रहता। हे हो, जो पतोहिया देख नेबुआ उबुआ तो घर में बा नेबुआ, वही पन्निया जोन ना लहसुनवा का, वही नेबुआ काट के ले आओ मुहर माई। देखो दाढ़ी थूक उक मार चुआए हैं। ले आओ नेबुआ जल्दी, इनकर नशा उतारी। हम 3 दिन में राजा हो गया। कैसे राजा होबा? 70 रुपये दारू पी ले, एक बोतल बेचब 1 रुपये कमा। हाँ, सही कहता है, पगलई नाय, कायदे से रहा। बिटिया पतोहू का आगे पी के उबन हन का असर पड़े? अच्छा, हम कुछ करत हई? का करता, कैसन झूलत है? हम तो खाली ऐसे बैठा है, अच्छे से देखे या कितना नीक। तू तो हवा में उड़ता है। आई, आई, जाए, बैठा। स्कूटिया के लगा चला, टायरवा के नीचवा चला जाबा, बैठा। हिले जिन, नेबुआ लिया पतोहिया। तू के हऊ? तोहर माई है, देखा। अच्छा। हे माई। ले नेबुआ पानी पिए। हे माई, हे माई, 10 रुपये दे दे। पगलाइ गया का बुढ़ऊ, तोहार मेहरारू हईन। ई के हऊ? ई तो मेहरारू है। हे, तई कहाँ गए? तई पैसा देते। अरे, हर बाई तोहार मेहरारू, कहाँ पतोहिया के लगा जाता है? तई है? हाँ। अरे, माइर कवन मुतत मुँहा पे? छेड़ मुतता। मार, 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 मार छेड़ी, मार। है ससुर। अरे, आँखें खुली। कितना मुतत रे, कुकुर हउ का सरवा? हाँ, तो तू पिए जाता है चपाचप, चपाचप। पैसो देबू कि नहीं देबू? दरुई के नहीं लागत होए ना, उहो। पैसो दे दे तू। कितना तोहे पैसे दे, कहाँ से तू पाए जा? 70 रुपये, बस 70 रुपये दे दे तू, तू बस। कहाँ से रोज पिए बिना पाए जात है? वो हम गए रहे न खरबोटना के यहाँ, वो बम्बई से आए बे। वो पता नहीं मांग लिया उहू से? नहीं, मरचा छपारा जौन पियत रहे हम। हे बुढ़ऊ, अरे रज के लाज शरम करा है कि पतोह हुआ कि बेटवा आए, इहाँ बुढ़िया आए, पूरा बेच के तू दारू पी ले है, अब का बचा बा घरे में? हे माई। बेटउआ के लिया आओ, जो। माई रे। हम ओने भेजत है, हाँ, हाँ, देख, ओहरई होए, लिया क्या? हे माई, एक बात बताई। माई ना, तोहर मेहर है हम, माई, माई करे है। माई मेहरी में कुछ जोना फर्क ही नहीं देखाता। अरे, हम का मोह गन्हा ताटई तोहार। कवन जरूरत रहा इतना ढकेल लिहे गाड़ी ले? अब तू पिए तह बेटवा बेटी के अपना असर पड़े, उन्होंने पीही बिहान के। तोहे पता ना शराब जानलेवा है। सबको पीने दो, सबको पिलाओ, पिएंगे तभी जिएंगे। हाँ, जाओ लेते आओ, हम भी पिएंगे, जाओ। हाँ, पैसा दो मुझे 70 रुपए। कितना पी ले हैं? ई के बोला था? ई तोहार बाबू हन। ए बाबू, पतोह हमें बहुत निक लागत बा। कहाँ से पी ले हैं इतना? बेटउआ हवई, का कहत ह तू? आई। कहाँ से इतना पी ले हैं ने? का जानी, हाँ गरन खरबोटन किए कहत हन। उनकर बेटवा आ रहा है बम्बई से, पी ले हन। उनकर बेटवा तो और अपने पापा के ना पिए ही। अरे तेल सेल पी ले ही है वहाँ, हम ले जात ही ना नहीं। मट्टी तेल रहा, मन जौन घुचुर घुचुर करत रहा। हम कही इही देख पतोहिए पानी धरे रही, दे पियाई, नहीं नशा उतराई। ले हो, ले, ले। नेबुआ पानी पियावा। नेबुआ गारा बा। पियावा तब। ले, ले। हम ई पानी ना पियब। सौबा? हम खाली दारू पियब। तो का उड़त है हवा में तू? हम बैठा है एकदम कुर्सी लगाई के। हाँ, कहाँ कुर्सिया बा? सोफा हौ, देखा? हाँ, सोफा हौ, हाँ। निचवा बा मलाई बा, चाट ला धीरे से। हाँ। एक इनका समझावा बेटवा। लेके जात है ने। गौवा देसवा सब का कहे, पियत हन। अगर हमें 70 रुपये दे, आज अगर 70 रुपये मिले, काल ना पियब। हाँ, आज 70 रुपये दे दी, काल पी लिया। न, काल ना पियब, एकदम ना। काल ना पियब। ऐसे काल तू बैटरी वाली गाड़ी चलावत रहा, ठोक दे रहा ले जाके। कान पकड़े थे, 100 रुपये। दे दे। दू ठे लिया, एक हमहू के। अरे, चे। आवत है ये। दा, दा पैसा कहाँ धरा? आवत है, आवत है। अरे, अरे, रहाई दे ना। हमसे आवत है, अब हाँ, आई थे। मतलब तू बेटवा पियउबा? हम खाली पियब। हम खाली पियब। पैसा दे तू, तोर लगे पैसा नहीं। पैसा ना दे। पैसा दा। पैसा? अरे। दे मम्मी ते। अरे चौरा छीटी देबा हो फलाने, एने लिया जा। चला ठीका पे। हाँ, चला बेटवा, चला। चला ठीका पे। चला। ऐसे ले जाए चाहे। जा। दारू वालन के ठीका काबू तुरंत उड़ जाए। जा नहीं सोवाओ घरे में। ठीका। हाँ, ओनही सोवात बेटवा, वहीं सोवई। आफत मचाए हन, बिटिये पतोह हन, का कही। अरे, का भरे पतोहिया? अरे दादा, तहूँ पी ले है का रे? तू हमार जेठान हू? तहार मम्मी है, बिटिया तू दारू पी लू? दारू नहीं। करे तहूँ दारू पी ले है का? चीखत रहे। होश में आओ। कैसे लागत है? का रे पतोहिया? तनी नगद है, तै दारू पी ले है? अरे नहीं अम्मा, हम तो नौटंकी करत रहे। हम जानत रहे न, ले। देखी कैसे लागत हो तू। ले लाई जो चाउर नाव, बढ़ाई के ना है, पिए हन खूब खाई ही। ओनहु गहन दारू पिए। के गे? तोरे बेटौनू। आ घरम गहन, बाबू के सोआवा आई तोहरे। कहन तो हम जादू दारू पिए हमसे। नहीं, दारू पिए। आ गहन घरम सोवई, बढ़ाई के ना आए, पिए हन खूब खाई। ठीक है, आ जान लू, दारू पी के अगर आजू आए तो ना हम लौचे लौचे मारब दे, जान लू। नाही पी के ना, हमार बेटवा ऐसन नाही है। उ तोहरे ना बाबू के बहकावे के नाते कहे से, अब चली ठीक है पे तब गए ना। जा, धरा। जान ला, जवान जवान बेटवा के आगे दारू पियत है, बाबू समझत नाही है, ठीक चीज नाही है, त हम कहत है, का करी पगलाना है के नाती होए, वो सीख ले। क्यों न सीखे, जा। ओ नदी गाड़ू आग लगाई, दारू पी पी पगलाना है बेटवा पतोहू का आगे। भैया। ये का यार बाबू, कैसन गांड खोल के सोवा है? पहुँचा भैया, हमारे घर पहुँचा दे, हमारे घर पहुँचा दे। भैया ना है, तो लड़किया है, चला। अच्छा बेटवा, पहुँचा दे। चाहे जहाँ ही पी के सोवा रहा था। अब बेटवा, हमरे घरे पहुँचा देता है, कैसे, कैसे पहुँचा देता? अरे, चला। मारे एक के चप्पलवा बेटवा। लइके आवत है, रुका। चला। हमरे घरे छोड़ दे लाल, तोहें भगवान लाल के लड़किया दें, और तू खुश रह, तोहर मेहरारू लाल का हम बराते चलब, पियब सारी की एकदम। हाँ, हाँ, पिए, पिए, काहे ना? राजा हो गया, पी, पी। चला, तोहर मेहरारू हम बताए। बेटवा, हमरे घरे छोड़ देता, आराम छोड़ दिए बस। हाँ, हाँ, छोड़ा था। ठीक बेटवा, आराम से। का हिलत है? सुने। हाँ। तू हमें हमरे घरे पहुँचाई देबा ना? हाँ, ये घर है, यहीं तो बा। पक्का? पक्का। ले तो हूँ पिए। ले पी ले थोड़ को भैया। कहाँ से पैसा लिया बस कुल? पी के हमें दे दीजिए, बोतलिया लिया जिन भैया। हाँ, हाँ, चल ले। हाँ। नहीं, तू जिन पका, हमें दे दे। पिए है। छाँट ले ई अम्मन कुल धान परा बाटे, एक जने कजनी के यहाँ गायब। बैठा। अरे! ई के हो? का बा बेटवा? अरे तू फिर बीन लिहा? ते बोलबे? बोलबे तई? कैसन मारत है? हम पी ले, तोर का जात बा? तो कैसन फिर पी के आई गया? नले वाले में लड़ गया बाबा। हाँ। लड़ जात, लड़ जात, तोहे का जात बा? लड़ी जा भाई। पीबे तई, पीबे? पीबे देई? अरे हम ना पियब, छी, गन्हाता। काहे ना पीबे? काहे ना पीबे? बेटवा पतोहू का आगे यही कुल करता, नगर लागता, वो गन्हात। तू बोलबू? बाबू। बोलबू तू? इहे कुल करे जौने बिहान ये खाए हैं, तू का लगे बैठी हो? लगे बैठी हो। थोबड़ा फोड़ दे भाई, मार सीसी से। हम पिए, अपने पैसे पिए, केहू दे समय? ई सार कबहूँ मैं 1 रुपया देस कि तू दिहू है? हम पिए सही, पिए सही। तो क्यों पिए बिना पैसा ना दे? के ले हमार सीसी, हम काहे सीसी मार छू? अरे! अरे, सीसिया खाली रहा, फेंक दे, चल। तो हम मार के उल्टा हाथ माइनस हम कह देबे। यही क्या करते हैं? मोबाइल ले ले हैं एक हाथ से के, बस वो लहरावत हैं गाँव भर, देखावत हैं ला फलाने मेहरारू मोबाइल। तू बड़ा नगद करता है ना, गाँव भर नाक नेकुरा कटावत है। तब तो हम नेकुरा बहुत बड़वार कट जात बा। कट जात बा। नीचे लथरात बा। हाँ, पी पी सोवा। ये बेटा बस सीखे हुआ मारे। बोल भाई, बोलबू तू? अरे बाबू। तू हमारे सामने बोलबू? हम तोहार मेहरारू होई, तू हमार। पिए हन। ए, नहीं लिया जो भाग। तू जाना नहीं उठी। चुप सारे, तहूँ मेहर बसा है सारे नहीं थे। एक पतो इतना गोर चिकन लिया है, कबो गोर नाई दबाए हमार। गरियावा, ये कुल निक लागत तोहरे ऊपर ना। पतोहू गारी देता बिटिया समान पतोहू के। कौन बिटिया समान पतोहू? वो बुढ़ऊ, ठेलाऊ, छिनराऊ, कनी काऊ काऊ कहने आवत, हम ना तो तू वैसे हबे की है? तू फिर बोलत हऊ? अब हमें मारा जी नहीं तो हम दोहराई देबे, जान लिहे। तू दोहराइबू? तू दोहराइबू हमें? हम तोहार मनई है, तू हमार मेहरारू हऊ। ऐसे मरबा? चिल्लाबू, चिल्लाबू ते कौन पकड़े साथ रे? ए ससुर जी, ई बुढ़ऊ खबर जाता है पतोहू के, तोहरे लाज शर्म के पैसे के लगत है। और का करी आई? एक इतना दिन बहुत बर्दाश्त करीन, समझे? दारू पिकाओ तो मरबा गरियउबा। हे ओ, तनी खिंचा डंडा लेके आओ तो। हम सोचे रहे जाए पतोहिया मार जी। हम सोचे बेटवा के बियाह करब। ए बुढ़ऊ। अरे, दहेज में, हमरे गुस्सा लगी है अब, बताई दहेज में हम सोचे फटफटिये पाइब, साइकिलो ना देहन सारे। बियाह करत हन। चला, चला। समधी सरवा हमें चूतिया मिल गया बा। समधी तो कुछ कहा जिन, बुढ़ऊ बताई देता ही। हमार बूढ़ा गाय जैसन बाटिन। एके भेज दे, अपने घरे चली जाई। काहे भेज देई? अब हाँ तोहर नशा उतर जाए, पतोह पतोह करे लगबा। नशे में बाया तू। पतोहू हमें का दिहिन आज तक, हम ना जानत तोहे का पतोह देई? जौन हमार मन करे। मन करे। जो हमार मन करे, हमें कुल देई। हाँ, तोहे लग सोवई। हाँ, यही कहत रहे हम, तू भाई जान गयो। छी, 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 शरम आवे चाहे तोहे। हे बेटवा, ना लिया जा। चला। कहाँ लिया जाई बेटवा? तू न जाबा, हम सब जाते। चल पतोहिया। चिल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहिए। हला, ला मोबाइल ये गाड़ी में। पतोहुआ को ना छोड़ा था। मरद तू सब। हाँ, मर जाए चाहिए तोहका। हम ऐश करब, तू सब मर जा। तोहू जा, तू, तोहू जा ससुर, हम का करबा, हमें पकड़ के इन्हें संगे जा रहा है। दबाए रहा है नहीं। नहीं। इन्हें दबाए रहा। ससुर है, इज्जत करता ही ना है, इतना तोहर का हाल करी, भगवान ही जाने। अरे जा। हमरा सास के ऊपर जैसे जुलुम तू करता है। आया बड़ा। तूहू जा ससुर, ओन्ना के संगे जिया मरे, हमरे चक्कर जिन पर, हम पी के अपन ठीक है एकदम, बहुत नीक बात है। चला, चला, चली। कहाँ जाबा लिया के? ठीका पे। हाँ, चला, चला, तुरंत ही चला।